तुम सबकी माँ का भरोसा और डेंटिस्ट का सुझाया कोलगेट। अरे, जो तो दोस्त, ये वाला जो बन गया। कौन हो गया? आप दिखाओ तो तनी। अरे, ये हरियर है, देखो, पहले पढ़ा तो पढ़ी लियो, हरियर तब ये हरियर देख लियो। हाँ, हम पढ़े लेबे, पेपर बने हमार लगी चलत है शायद, और हम पास कर लेबे, लेकिन ये ध्यान रखो कि मोबाइल हम खरीदबे करबे लागल। ये मोबाइल यार, 17,000 रुपये लेके आए हैं। तो 16 के हमारे बिल्कुल फिक्स रखो, 16,000 का बिल्कुल लेबे, ठीक? ले लियो, 16,000 के ले लो, कोई दिक्कत ना, तुरंते दे दे भाई, 1 मिनट के लिए। रुपये कमी ना है। ओहो, शकल का शकल नहीं, मोबाइल है 16,000 के। दूसरे किताब में से लिखते तो फिर याद करते हैं, और मोबाइल है 16,000 के। एक तो 300 रुपये किताब नहीं ले पावत है, और मोबाइल मुँह देखो इनके बंडूडुर के। मोबाइल 16,000 के मोबाइल लेवे हैं। बताओ यार, अब इन्हों गोली मारे लायक। बहुत बढ़िया। तू का गए हो? कहित का है? सही कहिनी, बहुत बढ़िया कहिनी। आज तक तू हम्मा कब्बो उज्जर कहीं नाहीं पायो। हम करिया करिया पियर पियर होन जाइत है। और यहाँ तू बड़का ला जातो 16,000 के मोबाइल लाओ, शकल देखो आपन जाए के बात करत हो, हाँ? ए, मैं पीलिया पकड़ लीजिए, तो शैम्पू 1 रुपए के ना एटते तोरे। बताओ यार, ये इज्जत हमार है। ठीक, ठीक। बताइबे तू का, बताइबे तू का, हम गड़हा में फेंकब। जौन गड्ढवा बिछवाना, जौन पनिया भरा जाता है, लेटरिन के वाला। वही में तू तैरी हो साले। तैरे तू का ना सिखाई। अरे वाह, बहुत नेक बात कहे हो। हाँ। तू का चच्ची बना हो? चच्ची का बना हन? बहुत सही बात कहिस भैया। तुम अतरा कंजूस अतरा, तू का तो नेटवा डावे लाग रहा कि सब लोग जाने कि बहुत कंजूस है अतरा, किरहा जौन जवाबे ना है। तुम और कुछ कह सके तो? बात करे तो यार, छुई के तो देखो एक बाजी, जौन झटका मारी, बिल्कुल लेट जाओ जमीनी में ही है। बात करे तो, हैं? मामूली समझो का? हम बलब ना होई, हम ताले मार दो बस तैर में। बाय दो हम्मे, कालिन तू जेल चले जाओ, जानो तो काहे? लाइट के रे चोरी में हम जो ना रहे तो, ओ बात करो तू, ओ। मतलब तू हमारी बेइज्जती करत हो? शर्म करो यार, ढंग से हो तो हो। मालिक से पंगा ना लियो। एक बात सुन लो किलोमीटर, ओ नहीं, नहीं, मीटर। अगर मालिक से पंगा होइगा ना, अतरा बाढ़ फोड़ब, अतरा बाढ़ फोड़ब ना, तुम्हरे साथ 52 जन टेर लगइहैं अपने पास। हो, बात करो तो, मालिक पूरा हरिश्चंद्र के मौसिया है, जान लो। अतरा शरीफ लौंडा आज तक हम देखबे ना किया। और तुम बुराई करो मालिक के, मालिक को चोरी करी है, चूतिया। हाँ, तू ठीक कहो भैया, तू ठीक कहो, हाँ, बहुत बढ़िया, तू बहुत बढ़िया आदमी हो, हाँ, तू ही नहीं था हमारे यार, तू इनका सारे का लेटिए रह दो यार। कहाँ कहो? वो हम का लाइट ना दे हैं, हम चाहे तो खुद ही उनका लाइट ना दे, बात करो तो यार, वो उनका मालूम हमारे सामने कहाँ है, हट। कहाँ गए हो तू? यार, तू कहीं धमकी देते यार। सोचो, का तो लेटिए रह देवे करंट में इनका, तो ये कैसे सबका दे हैं करंट? ना, ना, ऐसा कोनो बात ना है। ऐसा मैटर है का? कहा जो, वो बहुत किरहा आदमी है, जा। अरे, किरहा जो जवाब है। हम कहाँ किरहा? तू किरहा, तो पूरा खानदान किरहा, तुम्हारे एक एक हम छोट छोट बच्चे किरहा। बहुत बात करो तो यार, पूरे गाँव के एक एक मोहल्ला किरहा।